का बताई, असक लेसुन, हाँ, कुल सड़ी गा। बतावा, तेरू साल पूजा सुने रहे, कितनी मस्त मस्त उज्जर उज्जर लेसुन भा रहा। ए साल पूजा ना सुने, कुल लेसुन हे सड़ी सड़ी भा। हे दुलहिनिया, दुलहिनिया रे, हिया आ। का है चिल्लात हूँ? है देख ला लेसुन, तेरू साल पूजा सुने रहे, कितना चिकन चिकन मस्त मस्त लेसुन भा रहा। ए साल कहाँ पूजा सुने के नाई सुनू, देखा कुल लेसुन सड़ी गा बा। पूजा के व्यवस्था कर, लेसुने के पूजा सुने के हम जाई पंडित के सहेज आई। पूजवा ना सुनबू त ना बने का? इहे कहा तेरू साल सुने रहे, कितनी अच्छी अच्छी लेसुन, साल भर गुलचू है, एक एक अजूरी पीसा था जमन। आ ऐसा देखो पूजा ना सुने वो साल, ए साल कुल लेसुन सड़ी गा। पूजवा सुनबू तबो सड़े, ना सुनबू तबो सड़े, ना सुनबू तबो सड़े, जानो? अरे ना सड़े पूजा सुने। हे भगवान, लोग के समझावे, जा सहेजा पंडित के। जुगाड़ किहे रहो, हम जात हैं। तोका सब मालूम, 3 दिन के बिटहीनी। हम जात हैं। जुगाड़ करब, जा, उ जुगाड़ करू आपन। हम जाते सोए, हमरे नींद लगी बा। जुगाड़ किहे रहे तो बहुत मार मारा। झुलुआ पर कदम का डारी, झूलै कृष्ण मुरारी ना। एक ओरी झूलै कृष्ण मुरारी, एक ओरी राधा प्यारी ना। अरे ए पंडित। अरे का हो कलकत्ता, का हाल बा? अरे आजकल कजरिया गवात है का? बड़ी झुलुआ झूलत है, कदम के डाली झूलै कृष्ण मुरारी। का करी, अब अकेला बुढ़ाई जाई ही, आपन लाए रही तो का करी? चला तनी हमार पूजा सुनावे के है। पूजा सुनबू? हाँ, हाँ, चला। अच्छा, चला आवा, तही चला। तनी जल्दी आया पंडित। अरे, हम जल्दी से आओ, कब तक भूखे पियासे रहा बूढ़ पुरानिया। चला, अच्छा, ठीक, ठीक, आवा, तही चला, चला। ए दुल्हनिया, लेके आ सामान, जल्दी आवत होइहैं पंडित जी। हला। धर, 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 धर। तनी आटा लेता, तनी चौका पुर दे। लाई जा रे। एके तो जाना तोर गोड़वा में कांटा धंसा बा का? नहीं, जात बांधे है। पुर अच्छा। कहाँ पूरी? यही पुर। हमरे सहूर है ना। बस। बस। अभी एक पंडित आए ना, एस पंडित हैं जना, उनकर 12 महीना सावन लगी रहत है। बतावा, आजकल मई में उ झुलुआ टांग के झूला खेलत हैं। अरे का कलकत्ता? अरे पाँव लागी पंडित। अरे खुश रहा, खुश रहा। और बतावा, तब इंतजाम करू। हे बिट्टी, हे दुल्हनिया, आसानिया लेता पंडित के बिछाए के। अरे राम हो राम। हे अलमारिया में रहा घरा में। हे भगवान। बोले, इंतजाम कइ ले आहू। हाँ, हाँ। हला पंडित। तन बिछाए देवे दा। अच्छा। एका पहिले ही हरामजादी का कहे रहे बिछाए दी। तन चुतरा उठाए ले पंडित। अरे, हम पूरा उठ गए, चुतरवा ही ना आ जा। हाँ, बैठ जा। जा। अरे राम। पाँव लागी पंडित जी। अरे, बुढ़िया, खुश रहा। और का लियाई अम्मा? देखा कुल, होई तो गवा फूल पात पिया ना, एक लोटा बिटिया और पानी लेते आओ फट से, और जेकर नाम से पूजा होए लगे, बैठावा उनका फट से, जल्दी से आवा। ठीक बा, ठीक। माज के लोटा ले आए। हाँ। तो हूँ पंडित जी आगे में मुते है। का भाव? अब बताओ, 12 महीना के झुलुआ झूलत है, आजकल मनई सावन में झूलना झूलत है। अरे बाप रे बाप, मनई कह गए ऐसे कह रहे, बाकी मैं जानू। ला। धाई, धाई, धाई। आज से तेरे नाम से पूजा हो लियावा, लिया बैठावा यहाँ। लेता, लेता दुल्हन, लेता। एक तो एकदम मुंह पिरवाई ही बा। बैठाओ भैया, बैठाओ। अरे बाप रे बाप, अरे हम तोहका कहे कि जेकरे नाम पूजा बा ओका लियाई, और का करबू इतना झगड़ा लहसुन का करबू, कहाँ बिदा बिदाई दू हम तोर बहुत देर कोई पौआ तो जा। अरे इनहीं का पूजा सुने कहा तेरू साल सुने रहे मास्टर पंडित जना लहसुन हमार टीका रहा, ए साल नाई सुन हमार कुल लहसुन सर गए, ऐसे सुनत है पूजा। ता का कही जात झंडा लहसुन सही नाई बहुत है। नाई देखत ना मास्टर, कुल सर गा पंडित जी। देखत ना, चला। पूजा सुन ले तब ना सरे। चला ठीक बा। अभिषेक है कलयुग के। चला अच्छा ठीक बा भाई, हम सुना देते हैं हमका पूजा। अरे हमहू आई गए मास्टर बाबू। कौन बिटिया। बैठी, बैठी। बैठा, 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 विष्णु, बैठा, बैठा, तू ता हमार चेली हो, बैठा, हाँ, यही तो हम बैठी, बैठी, हाँ, माई गोरी बैठी। हाँ, हमारी कहती कहाँ बिटिया? हाँ। अरे, तोहका जाता हूँ, तोहका साथ प्रसाद करे, कहूँ। दक्षिणाओं में से दे दी है। चल, पागल, नहीं। दक्षिणा, दक्षिणा, दे दो, कहाँ घबराते रहे, तुम्हार सहयोग कर दे बात, हाँ? हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। विष्णु? हाँ, बाबू। का कहा था, बिटिया रख के सहयोग हमार करू, जानता हूँ, बुढ़ाई, बुढ़ाई का है, हाँ? ठीक है, ठीक है। कपड़ा उपड़ा खरीद ले। ई का है बाबू? का हो? हे। अरे, पैसा है, कुछ और का? पागल है का रे? मंतर मार मार। मंतर मार। जवान मॉडर्न जमाने क अगरबत्ती लइ जाओ तो का खोंसे वाला बनाओ कुछ। का रे दुल्हनिया, खोंसे वाला काम है? का टाइम सुनुआ? कहाँ खोसे वाला लिया है? ससुइया पतोहिया दुन्नो वैसे यही बाबू का करबा। देख का हेरत बा, देख। सुई हेरत ही जना, सुई। हे बाटे। तारे नीचे धरे वाली हरे। तारे अरे पंडित जी, ददा के माई हैं। सही कहा तो तोरे ददा के माई है। ला। धरा, धरा। धरा। ओम भवानी, भवानी, ओम नमः शिवाय, नारायण भगवान। जय हो प्रभु। चला, भैया। कर्पूर गौरी करुणावतारा, संसार हरं भुजगेंद्रहारं। सदा वसन्ति हृदयारविन्दे भवां भवानी सहितं नमामि। ए भैया, कहो कलकत्ता हो, का कहा जात है, पियरका फूल रखे हो? हाँ, है तो बाबा। वाह, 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 वाह। जय हो भगवान नारायण। चढ़ावा, एक खिलाई की ही चढ़ावा। बाबू अब इतना बुजुर्ग आदमी हैं, अब समझाई ही, चला, एक हो, बार। हम चढ़ा देत है। दुल्हनिया रे, हाँ? ले फूल हाथ में लगे। कहीं का? अरे, कहाँ करा, कहाँ करा? ना तो सड़ जाए, फिर ले सुनता हाथ से। चला। विष्णु? हाँ बाबू। ए बिटिया, रख के पतरा मार जानू, जानता हूँ साला बहुत अच्छा। टेढ़ में रहा था ई नाम। अरे तुम्हारे कैसे करबू हा, इतना इनकर नाम तो घर ही बता 40 फीट के। हाँ, वही पर टांग दे का बाबू? सही कहा था बिटिया, देखा तुम ये मार तो का हम बैठा है, ला, ला, ला। अब लटका, लटका। ए, उ वाला लटकाई की आला बाबू? ऐसे, ऐसे लटका दे, सीधा ऐसे हम सरका, सरका पार देबे पूरा। अच्छा। हाँ, भाई, ऐसे। ऐसे दिखावा। उल्टा सीधा बताया। नहीं, ठीक, ठीक, बिटिया। ऐसे दिखा जा। हाँ। हाँ। अच्छा, दुल्हन ढीले, ढीले रहो, का मतलब चारों का फैले। हाँ। हाँ, हाँ, सही कहा हाँ। है बाबू। हाँ। जाए, जाए, जाए। बताया। हाँ, हाँ, जाए, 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 अबे देखा था हो। भैया, मैं सुनो। हाँ बाबू। धीरे धीरे आप ऐसे ढीले जाओ तो हम आ जा था। ठीक है। हाँ, पाउडर, पाउडर। ले सुना, पूजा चलता है, सुनावे, हाँ। हाँ, जो ले तो भैया, हम कथा चालू करता है, हाँ। हाँ, जोड़े ही हाथ। हाँ, नवंबर मासे खेताई गोड़ाने ता। स्वाहा। हाँ, बोले जा, जा। हाँ, घासी घूसी बिनी के खेतवा में खदिया उड़दाई पोटास यूरिया भाई डालान ता। स्वाहा। हाँ। माता माता लहसुन मांडी से लावा, उजरा का खरीदा, लाला का खरीदा, और झोलावा में भारी भारी लाइया लहसुनावा ता। स्वाहा। विष्णु, अब लहसुन आइ के घरे। हाँ, पतरा की कुदारिया से खींचा मोरे गइया, गोसइया लगावै लहसुनावा रे भइया। ता। स्वाहा। कुदारी खिंचा लाग, लहसुन लगाए लाग, हाँ। माटी बढ़िया जौने नरम बनी रहे ना बाबू। हाँ। ढेलन थोड़ी कौन जामे लहसुन। हाँ, हाँ। कुदारी से खींचावा चाहे लकड़ी खींचावा, ज्यादा तारे माता खींचावा मोरे भइया, सीधा सीधा लहसुन लगावा मोरे भइया। और धीरे सा। स्वाहा। हाँ। और धीरे धीरे मटिया हाथवा से परताला, ज्यादा ना कचराई, नाही पाथर होई जाए मटिया। ता। स्वाहा। हाँ, अब बस, बस। एक एक जावा नारिया, नारिया कियरिया, कियरिया बोवा भइया। ता। स्वाहा। हाँ। और धीरे धीरे घुसुकायो, गाड़ी भाले घुसुकायो, देखत देखत घुसुका नाई लड़ी जाबा मेड़ावाई में। ता। स्वाहा। हाँ, मतलब लहसुन पूरा बोवाई जावा, ताका झांकी मचाए रहा, एक हपता 10 दिना बाद डभिया आउ निकरे मोरे भइया। ता। स्वाहा। अब देखा, एक हफ्ता, 10 दिन, 12 दिन में डाभी कहा लहसुन के निकल। तो कैसे खोदाए बाबू? अरे रह गया, जामा नाई खोदाए। बनाऊ जी, पहले गपर गपर ले ली। का बताए? हमें सब डटबे करत हैं। पूछत है, कहियो खोदाए बाबू, तो सुनते नाही के जनी हमार बात। रह गया, और जब देखा तब खाए हाँ। चला। आउ जामई में यदि लेटा होई जा, ओकर करिदा भराई, आउ ओकर करा सिंचाई, आउ देखा रेखा करा मोरे भइया पटरुआ। ता। स्वाहा। मोटा मोटा लहसुन जामई, छोटा छोटा डाभी, अउ देखतई बनई भाई बतावत नाही। ता। स्वाहा। ता। अउ बगले पड़ोसिनी, राने पड़ोसिनी, देखा जारी जाथिनी, हमारा लहसुनावा। ता। स्वाहा। हाँ, ता। पहिली गोड़ाई करा, पहिली निराई करा, खदिया अउ डाई डाला, सलफर पोटास डाला, फिरी से भराई करा, मोटा मोटा हरा हरा पेड़ावा भाए ना मोरे भइया अउ ता। स्वाहा। अब एक एक दो दो बीता के लहसुन होई के तोहार। हाँ। आ काचा यदि बेचै को होय त उपारी उपारी, अउ बेचा मोरे भइया मंडी लाई जा, चाहे चौराहा पे मोरे भइया। ता। स्वाहा। आत पानी दिहा चाहे आठ पानी दिहा, जइसन जमीनिया अउ वइसन पानी लेहथा लहसुनवा मोरे भइया। ता। स्वाहा। सादा अगसिया कोयरवा के ध्यान तू दिहु। अउ लास्ट वाला पनिया हिसाबै से देइ के अउ टाइम से खोदाई करा। ओका निराई करा, फिरी ओका झुरावावा, लेसुन मोरे भैया। स्वाहा। स्वाहा। कुल फूल जौन बचा बा चढ़ाए। लेसुन मोटा मोटा पारा, लेसुन गोला गोला पारा, देखत बनाई बतावत नाई। स्वाहा। स्वाहा। आ लैला दौड़ा खुरपी, औ लैला दौड़ा हँसिया, औ लैला दौड़ा दौरी, औ खोदा खोबा लेसुना। लेसुन खानी अंगना बिछावा चाहे दुआरे। स्वाहा। स्वाहा। लेसुन तहार आए के दुआरे अंगना आएगा। हाँ। हाँ। आ लेसुन झुरावावा, औ लेसुन उलट पालट के ऐसे गोठी बनावा, फिर ओका टंगावा। स्वाहा। स्वाहा। हाँ, भैया लेसुन तहार तैयार होइ जा, कोठी में टांग दो। हाँ। लेसुन फरी फरी खा, लेसुन कूची कूची खा, चाहे मरगा बनावा, चाहे मछरी में डाला, चाहे अंडा बनावा, चाहे चाउमीन पनीरिया के तड़का लगावा। स्वाहा। स्वाहा। बस अंतिम मंत्र बचा बा बच्चा, बस, हाँ। लेसुन कूची कूची मरचाई औ सूरन डाला, फिर आचार बनावा, चाहे अमवा के, चाहे अमरवा औ चाहे अमरवा के, अचरवा में कूची लेसुनवा जब डाला मोरे भैया। स्वाहा। स्वाहा। लेसुन गमा गमा गमकई, लेसुन महा महा महकई, औ खुशबू जब सूंघाता, जीव हरियर होइ जाए। स्वाहा। स्वाहा। भैया विष्णु, अरे, नींद आवत रहा कम ना? झूला तो नीचे उड़ गई। बाप रे। गोड़ धरा था। हाँ। भगवान से। ता कहो बचवा, लेसुने के जौन बाटे कि ता का जा, जाई सब्जी बना के लेके आई। अरे दाई जा, अबे शंख पंख बजे। अच्छा, बजावा। एकदम छटपटाई एकदम पूरा छटपटा दे मेहरारू, का बताई, जौने गाँव के ई बा इनका। लेकिन ये साला कर क्या रहा है? मारे। सनक चढ़ गई बा इनके लहसुन के, सनक चढ़ गई बा, चढ़ गई बा। पंडित है ना, लहसुन प्याज खाते नहीं। देखो। ये खे इनकर बीमारी है माई। तब अगर केहू के यहाँ गेहूं के कथा सुनाई है तो उनका गेहूं सुंघाए पड़े। अब लहसुन के कथा सुनाए हैं तो लहसुन सुंघाए पड़ा, सही हो जाए। हरे राम। देखो। अरे कलकत्ता, जानो, जब शंख बजाए था, तबै हमार जीव रच के अटक गया था, जानो। अच्छा। कई जान के सुनो बजाए हम शंखिया। अब भाई देखते ही रहिए बजाया बाबू। बजबै ना की था। बजी ना है? नहीं, अरे गड़िया बाज है इनका। पीछे से बज के का दुल्हनिया हमार? हमका पता ना, अभी नहीं सुनत होई हूँ। अरे बाबा, ए बाबा। देखा, कैसे सोचत ही बहकाई, बहकाई, लेकिन का घोर बताई? बेइज्जती कराई देत है बाबू तू से। राय दे बेटी जवाब। बजावा, कई भाई तीन दान बजावे पड़ा। हाँ, अगरबत्ती ब्रांडेड सलगाए घबरा दिन, दऊ माथा के थोड़ से झाँक आवत होए। हाँ, बस एक दान और रह गवा बा। बाबू रहाई दे, तीसरी संग पूरा होई गया। होई का? हाँ, अरे, हाँ। क्या चाहे दू दाई बाज का, दू दाई गाँड़ बाज का, चार दाई। चार दाई होई गया। एक दाई और बजाई तब पाँच दाई होई। अच्छा, रह गया। नहीं, होई गया तीन दाई, बजा दे तो बजा। बज गई। 3 3 5 होइत का? हाँ। अच्छा, ला भाई, ला। नहीं, सुंघई कोई दे, इनका सुन के सुंघई मन बाबा। चला, रख, बचा। सुंघाई दे। हाँ, जाए दे। हम तो किनारे में कैले रही। कहो, कलकत्ता, हम कहे, 551 धरा भाई दक्षिणा, तो पति बार शंख बजत करे बाद तो बस होई गो। अच्छा, पहले पंडित जी संखिया बजाओ तो हम धरत है ये। अच्छा, चला दे। ए पंडित जी, पंडित जी बाबू। बापन रे बापन। भैया कलकत्ता, शंख बंद होइ गए, ले आ 551 धरा। अरे हमार पतोहिया गिर, ऐसा तू शंख के बदले तू गाँड़ बजाया, अब बाद में भागा। हमार पतोह बेहोश हो गई। अरे, इनका शंख इनका तो मार भगाई। सरवा, हम का जानी सरवा कि आगे का बात पाया, पाछे का।